हाँ, काटे रहो, काटे रहो, हमार मोटकी पतोहिया काटे लो। हाँ, काट ले, दू तीन गो हरियर हरियर बाटे, काट ले खप्पे चढ़िया वाला, हाँ। हाँ, हाँ, अम्मा, बस करते ही, देखत रहो हो अम्मा केतना काटत ही। हाँ, ये बीच बीच काटत ही पे चढ़िया वाला। हाँ अम्मा, अब काट ले चार पाँच गो, छिला दे खर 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 तनिक मान में। हाय देखत है हरजहिया है, हमरे अगवा कुल काट डारा से ही नाते कहन ये पहटवा लइके जाब, अब आए कान कहाँ से काटे, अबहिन तक ना आई रही है, हमरे अवते कुल मिलत छाछरी भर जात है। काटे रहा हमारे जीजी, काटे रहा, हमरा संती काट पाऊ तो काट लिहू। अब बक ललकी तहूँ जस कहत देखती नाहीं, दुद्दू मिली भिड़ गई हैं। मने इन्हन का आटत ना है, 10-10 पूरी धरे हैं, तब आवाज इन्हन गन्ना काटा है। हमरा राम जाने अक्को पूरी नाहीं बाटे, कहन ला काट ली भर ही चार पाँच गैलरा बड़ा बड़ा, और छील ले 20, 25, 30 बोझा आज, तौने एक आध हफ्ता छुट्टी मिल जाए। ये मझली काट ले रे, काट ले जतना काट पाओ। हाँ, इन्हन के हिस्सा ना बचाए, अपन काटत जवन पाए रात चली जाए धरत हैं। अरे बियसी हो जाए ना, छिलके धरा रहबू कामे लागी। हाँ, सुखाए जाई, टाटी छपरा बांध डरबू। हे, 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 का कही झोटहिया भतार काटो, का आए कहू, हैं? कि चार पाँच गैला काट दे, बच जाई तो टाटी टपारे, केहू खाए ना आटा भैंसी के, केहू टाटी ले जाए गेड़े बाने हो, जेकरे ई टाटी बांधे को ना, तिया चल जा सीधे, हाँ, कहूँ पारा भूसा खरीद ले, टाटी बांध ले। हे भतार काटवा हू, गन्ना काटे तो गन्ना काटो, हाँ, हमरे सबसे मतलब ना धरे हो, हमरे सब चाहे एक पूरी काटी, चाहे दुई पूरी, चाहे 10 पूरी, चाहे सुखवाए, जौन मन कहे तवन करी, ठीक बाटे, हमरे सब अपने जांगर करते हैं, हाँ, कौनो भतार काटी के जांगर नाहीं लेत हई। हाँ, और का रामपुरहा दीदी सही कहती, ठीक बाटे, तोहरे सबके बोले कौनो हक नाहीं हो, हाँ, तोहरे सब काटत हो गन्ना तो काटो, हाँ, तोहरे सबके आगे काटी तो हमार गलती बाटे, हाँ, चाहे 30 आटा सिले, चाहे 100 आटा सिले, अरे जे छिली ते अपने जांगरे बूते छिली कि हमरे जांगरे बूते छिली। अरे ये मझले तोहरे सब झगड़ा करत हो दादा, कहूँ ओकरे चक्कर में ना हमार गोड़वे ना छपक दिहू दादा हो, गन्ना गेड़े चक्कर में, हाँ, बचा के रखू ना तो हमहू छपक देब, हाँ, जोड़ के तोड़ हई। आ काटे रहा ललका, काटे रहा, इन्हन से ना बाज, इन्हन बाजरा है, बाजरा, बज्जक बाजरा हुए। अरे हई जौन मोटकी बारी है, ई सोचत ये पूरा खेतवा हमही वाला के धरी, हाँ, लागत बा ये नहीं खेतवा हुआ टाए, हाँ, सब गन्ना कहे रहे कि चला गन्नवा काट ली, छिल जाते हैं, तब आही काटे, ठीक बाटे। नाही ना, त हम बिना कहे आही ना, माई, बिना हम कहे आही गन्ना काटे। हे बज्जगवा हे, का हमरे पतोहिए से लड़त रे आए? अकड़ चना चला जल बूतल बाटे, का हमरे पतोहिए से लड़त रे भतार काटी आए? लोला लाल का नानी। हे बुढ़िया टुढ़िया, आए हू ना गन्ना छीले, तो आओ गन्ना छीला, हियाँ हमसे झगड़ा और अंट संट बात ना कहू, हाँ, गारी गलुआ तो दिहू ने पकड़ के चंगरी चीर चाहे दो गड़सा गड़सा एकदम बटियार है रे बब्बा। हे, हे मछिया, ये तो कैसे कहे हमरा बुढ़िया के, कैसे कहे हमरा बुढ़िया के बोटी बोटी काट देबा, टका पकड़ के टंगरी चीर देबा? अरे बूढ़े से पहिले ना हमसे आज मुकाबला करा भतार काटो, हाँ, तब बताए दे कि ये जगह काटी, हाँ। मने हो देखा, हमसे हारी तो हमरे सासू चल गई, हम माई हमारी से, हमरे सास के सास हुए, हमरे आजा बाबा के माई हुए भतार काटा लोग। अरे ते पतोहिया काटे रहो, काटे रहो, घरा चला दे तब उनके सास लोग से वरहन दीते, तब देखा कवन कुटाई हुई। हाँ, घरा चल के, घरा चल के खब उल्टा जाई। गन्ना खेतवा में आही, गन्ना छिले भैंसी गोरू खरते, तो काट छिलके लइके चली, ओकरे बाद घरा दिना भर जितना लड़ पावा जाई, लड़ा जाई। हाँ। हाँ सासू अम्मा, तू टेंशन ना करे, अरे घरा चलब ना, झगड़ा होई, वहर बलाई 112 पे पुलिसिनिया आई, ले जाए, वही पिछड़ा पिछड़ा सटिया के सबके दिमाग दुरुस्त कर दी। बहुत बलबलाई गई हैं दोनों जनी। एनहन का आवाज गन्ना काटे, जीव के काल है गे, हाँ, अरे टोनही न टोनही आ गन्ना चरवाए दही। ओ हम तो गन्ना काटब सबसे लड़के हो, हरी हरी पचड़िया ना हो। हम तो गन्ना काटब सबसे लड़के हो, हरी हरी पचड़िया ना ना। हाँ, हमार पतोहिया, हाँ, हाँ, वो हरा हर का काट, हाँ, खूब सुन्नर सुन्नर बाटे, हाँ, पे चढ़िया, पे चढ़िया बाटे। काल हमार पतोहिया काल ले, तब छिला जाई, काट बहिनी, काट। अरे बड़की जिज्जी, ऐसे नाई काटे मजा आवत है दादा। अब तो जवन झगड़ा लड़ाई होई गए दुश्मन मन से होई गए, अब तनी गाय गाय हमार काटा हो जिज्जी, गन्ना कौनो मर्दो नाई बाटे कि सुन ली। हमरे सब मेहररुआ मेहररुआ है तो गावा हमारे जिज्जी कौनो गाँव नाई। अब हक लड़की तहूँ जस बात करत है दादा, मने गाना गाए गाए गन्ना नाई काटब नाई तो वही खुशी में कहूँ हाथ गोड़ काट लेना तो राम जाने लेनी देनी हो जाई। हाँ, चुपचाप मार के छील ले गन्ना और घरे चल के ना खूब गावा बजावा जाई। हाँ, खूब खावा जाई, घरे साग भात धई के दावा जाई और गाना गावा जाई लहरदार वाला। और ठीक कहत ही जिज्जी, एक तरफ से तोहरो बतिया सही बाटे। हाँ, कहूँ गाना गवाई खुशी में, कहूँ हथवे गोड़वा न बोका ढारी, हमरा सब अपन ही गोड़वा काट ली। एक तो दू दू माई लोग वैसे तैनात हैं काटे खरते, कौन भरोसा बा दादा, जब तक काट के हट नहीं जावे। तो भैया बाबू, हमारा वीडियो कैसा लगा है? वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल पर नए नए हो तो चैनल जाके सब्सक्राइब करें। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आऊंगी। ठीक है भैया बाबू लोग, अपनी गन्ना काट ली तब गाना ना सुनाई आप सबके।